जा पंडित तू कुंभ नहाए, साधु से हम भभूत झरवा के ले आके तोरे माई के दे देबो, गूंगी बहरी हो जाइए, तू बोले बिना तरस जाबे। या तो हमका कुंभ लियाए चला। कहत हई बिटवा। हाँ, बोला। गर आप पूजा सुनावे, कुछ पैसा कौड़ी पाया? अरे, आजकल के गाँव देश के बात न करा, जहाँ कहीं 101 रुपया चढ़ावा, 151 चढ़ावा, उहाँ 11 रुपया, 21 रुपया दिखावत है ना आजकल का मनई। हाँ, सही है, हम मानब बेटवा, आजकल छुट्टा पैसा लेके बैठत हैं हाथे में। और अगर नचनिया आ जाए, नाचे लागे, ओकरे पीछे उड़े लागत नोट। पंडित का क्यों ना सोचिए कि पंडिते मेहन काम करत हैं। हाँ, ई तो सही कहा था। कहा था बेटवा, कुंभ में बहुत दिन बाद मेला लागा है। हाँ, हाँ, लागा है प्रयागराज संगम में। हाँ, चला जाता नहाए होता। हाँ, कुंभ मेला प्रयागराज संगम में लगा था, लेकिन हमरे पास खर्चा नहीं है, पैसा वैसा ना, कैसे हम जाई? खर्चा जो ले आई, हम चला जा नहाए आवा, ठीक है? 250-300 रुपये में का होए, बताई दे तू। आज सब हो जाए, पंडित मनई बहुत नहीं खाते पीते, समझा? पंडित मनई का, पंडित है का, पेटवा सीख जाई, मुंह सीख जाई। अरे बेटवा, सबेरे जाबे, संझक लौट आबे अपने घरे। काम करा, तू हमका अगर जोड़े चल, 2500 रुपया दे चला जाई। कहाँ पाई हम, बतावा? रखे बाटू पोलिया है, पोलिया है, मामा किहाँ भेजे को है तो आवे दे, आयन ले लाई जा। नहीं बेटो, रखे ना, ना, चला, उ बात ये 100-200 रुपये तोका और दे देबे, 200-300 रुपये हो जाए, चला जा, चला, लौट आवा नहाए के। आ सुना, अपने मेहररुआ के एठे परीक्षा ले ले हा। परीक्षा तो ले ले, लेकिन हम लिया हुआ है ना जब। हाँ, ठीक है, ना लिया जा। जाबा? हम जाबे, हमका 2500 दे। 2500 ना नबा। लेकिन एक एक बात सुन, 250 रुपया बाटे, मान ला जा, जा, 3500, हमार टिकटे कट गए ढेर दाम, 70 रुपया तो एम गायब हो गए। हाँ। और बाकी जौन बचे, बस अड्डा उसड्डा उतरब, जाओ, जाब, कुल कुछ मिला दे देता ही हमने। हाँ। तो का? हुआँ 10 रुपया का तो एक ठे दूध वाली अच्छी कुल्हड़ में चाय दी है। हाँ, तो मान ला हमरे पास पैसा कहाँ बचे? और तोका पता है हुआँ, हाँ। हेलीकॉप्टर लगा है, ठीक है, 1200 रुपया दाम है, 1200 रुपया ले, हेलीकॉप्टर से जा, पूरा संगम का नजारा दिखावत है। पागल हो गल है का? जितने चादर रहा उतने गोड़ फैलावे के चाही, ठीक है? इतना पैसवा मर जाब, न कफन में जेब होए, न कबर में अलमारी। पंडित आई जाब, आखिर कुछ दानो पुण्य तो करब। हाँ, ठीक है, कुछ पैसे तोका दे दे, चला जा नहाए ले आवा। बहुत दिन बाद मेला लागा, जल्दी से मौका ना आए, ठीक है? बार बार नहीं आओ। तो माई कहते हमारे हेलीकॉप्टर पे घूमे के मना है, हमका दे दे 2500 रुपया बस। अच्छा ठीक है, तोका 2500 दीन बस। हाँ। आ जा, तैयार हो जा, जा, चला जा। हम बैग वैग जाते पैक करे, 2500 रुपया तू निकाले रहा। हाँ ठीक है, जा। ठीक है। ए पंडित, कहाँ, कहाँ? जात ही प्रयागराज कुंभ नहाए। हमहू के लियाए चला। अपने जो हियाँ आफत भा है, इतना भीड़ ये है, कहाँ तू जाबो? तो अपने साथ हमहू के लियाए चला ना, तोरे साथे साथे रहबे हम। ना, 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 हमरे लगे भाई पैसा कौड़ी ना है ना, बहुत मुसीबत में है ये भाई, ज्यादा ना ले जाए पाओ, माई से उधार लेके हम जाते ही। तो माई से उधार ले यार, हमहू के लियाए चला ना, ले थइये है उधार पैसवा, तब का भवा? अरे पंडिताइन, तू हुआँ का करे जाबू? हुआँ इतना भीड़, इतना मेला है, कतौ हेराई जाबू तो? हेराब ना, हम तो हाथ पकड़े पकड़े चलबे ना। हम हुआँ अपने दोस्त यार के साथे जाबे, तू कहाँ हमारे हाथ पकड़े रहू बतावा? तो का भो, हमका लियाए चला, हम कुछ ना जानी। ना, ना, पंडिताइन, तू घरे रहा, हम जाते ही। हमहू चलबे कहत ही ना। हम हुआँ देख के आउब, जौन जौन होत रहे, तोका बताए देबे। तोरे खाए से का हमरे पेटवा में चला आए का बतावा? हमहू चलबे, तोरे साथे चलब, ठीक है ना? मान ला पंडिताइन, तू हुआँ गऊ, इतना भीड़ रहत है, बहु मनई रहत है, करोड़ों मनई रहत है, ठीक है? और मान ला तू हुआँ इतना भीड़ में हेराई गऊ, हम अपने ससुरारी वाले का जवाब देब तोरे भैया के, भौजी के? इतना भीड़ उड़ रहा, तुहू जाना, तुहू हेराई जाबो, हम का जवाब देब बतावा, हम कैसे रहबे तोहरे बिना? बतावा। यानी पंडिताइन, अगर तू चाहत या जा हुआँ हेराई जा, और हुआँ आजकल एक लड़की बहुत वायरल जाती है, चलती है। अगर तू मान ले हेरान रहा, तू कोनो वीडियो बनाए के डाल दे नेट पे, तब तो हमारी इज्जतिया पूरी माटी में मिल जाए। पंडित का मेहरारुआ, देखा नेटे पे चलत गया है सब कहीं है। तो का भई, बहाना वायरल हो जब मिल तो जाबे तो का? ना, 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 पंडित का नखिया कटावे पे लगी यह का तू? वीडियो बनाउबो, ना। वायरल होबो? नहीं, नहीं पंडित, ऐसी बात ना है, लेकिन हमका लियाए चला बस, हम कुछ ना जानी। देखा पंडिताइन, हम साफ साफ कहत है, मान जा, जिन जा, हमका जाए द्या। तो तू ही न अकेले का करबे जाए के हूँ, हमका साथे लियाए चला, बोलचाभर रहे ना, बातचीत करत दोनों जने निकल चले होए। जानता पंडित? हाँ। हम अपने नैहरे में रहे, तो हमरे घरे वाले कहत रहे कि जब तोहार शादी बियाह हो जाए, तो अपने आदमी के साथे जाऊ संगम नहाए। अच्छा। तो तू अकेले चला जाता, हमका बिना लियाएन। पंडिताइन, अब का करे बताओ, तू चाहत या तोका तनिक भीड़ भाड़ मेला कम होइ जाए, तोका लियाए चला बाद में फुर्सत में। फुर्सत में कब लिया चलबे? मेला तो अब लागा है, फुर्सत में कब लिया चलबे? यानी तू हमका ना जाए देबइया अकेल? हाँ, हम तोरे साथे चलबे। हम अकेल जाए दे हमारे, तोका हम बाद में लिया चलब, कहत ही ना। मान ले हुआँ ढेर के लड़की उड़की आवे, केहू के ऊपर फिदा उदा होई जात, का करबे हम, बतावा? तोका पंडित के ऊपर भरोसा नाहीं ना? नाहीं, ना आए भरोसा, तू आखिर हमारे मेहरारू ना हो। अही पंडित, ऐसी बात ना है। अहू तो हमरे ऊपर विश्वास करा, ठीक है? पंडित है, कौनो ऊ ना भाई, कैसे फिसल गया भाई। हम जाते, ठीक है? नाही पंडित, हमहू चलबे जब कहि दीन ना। एकदम समझ में ना आवता है पंडित? नाही, हमरे ना समझ में आवता, हमका लिया के चला। हम जाते ही बस। देखी दास तू कैसे जात है, जा। देखी दास तू बोले जाबे। हे पंडित, रुक जा, नहीं हम कूद जाबे। के पंडिताइन, तू कूदा जिन, हम आवत ही। हे, सुना, सुना। का बा? का दे तनिक हमारे यही बेगिया पकड़ा, दिखत है यार, घर हमरे बहुत बड़ा जमात हुई गया है। का मैटर हुआ? अरे, हमारे मेहरारू राजू छता पर से कूद जात है। ई बेगिया। अरे, हम प्रयागराज जात है, कुंभ नहाए, ओका ना लिया जाता, यही बिना कूदत है। ले जाना, का करे के? एक काम करा, तू बैग हमरे माई घरे पहुंचा दे, हम जाते हैं, ठीक है? ठीक है, आ जा। अरे पंडित जी, तो का दिक्कत आ जो तू छता पर से कूद दे रहे? पंडित, हम कुंभ मेला लिया चला, मैं आज हम अपनी इस कूद के जान दे देबे। अरे पंडिताइन, तू कूदा ना, कुंभ मेला उ जात है जे पाप करे रात, आखिर तू कौन पाप करे आज उन जाबू? हम बहुत पाप करे ही पंडित, अबे तोको कहाँ पता बाटे? माई सही कह रही, एके मन का विचार जान ला, पूछ ले कौन पाप करे यहाँ। का हो पंडिताइन, कौन पाप करे यहाँ? पंडित, जौन तू पैसवा कमा कमा लेके आवत है, ओका हम चुराए के अपने नैहरे पहुँचवाए दी थी। अरे बाप रे, तब हमारा पैसवा कुछ जनाबे ना करत। दूसरा पूछी, अच्छा पंडिताइन, और दूसरा बतावा तो? दूसरा पाप सुना पंडित हमारे, जौन तोरे दीदी रोज रोज पहुँची रहत रही हमरे घरा, उनका एक दिन हम झरिया दिन रहे, तब ना आवती घर अपने। अरे या पंडिताइन, हमारे बहिन का आई के तू ओसी लड़ाई झगड़ा कैलू, ओका आवे से हमके घरे से मना कैलू, कल के दिन हमार सार सरा जाए जाए, उनका घरे में ले जाए बेडे बना बैठा खूब। पंडिताइन, तीसरा पाप बतावा तो। जा पंडित, तू कुंभ नहाए, साधु से हम भभूत झरवा के ले आके तोरे माई के दे देबो, गूंगी बहरी हो जाइए, तू बोले बिना तरस जाबे, या तो हमका कुंभ लिया चला। अरे या पंडिताइन, तोरे आगे हम हाथ जोड़ते ही, ठीक है, हमरे माई का ऐसा ना करा, माई आखिर हमरे आँखी के पुतरी यहाँ है, अगर हमरे माई कुछ हो जाए तो हम जियब आखिर कैसे, बतावा? हम तोका कुंभ नहाए लिया चलब जरूर। नहीं, हम कूदब। आखिर अब का भो पंडिताइन? नहीं, हम कूद जाई पंडित। अरे पंडिताइन, ओवर एक्टिंग ना करा, सीन खत्म हो गया, आगे सीन कटावा, जरा कुंभ नहाए लिया चली तोका। कहत ही पंडिताइन हो। हाँ? हम तोका मान ले लिया चलते ही। मान ले अगर हम रास्ता में जलेबी उलेबी खाब, हाँ? जौन सीढ़ा बच रहे ओका तू चटबू ना? नहीं, हम वो सीढ़ा चाटे बिना ना जात ही। और मान ला जैसे हम भक्त इंसान ही, शाकाहारी, शुद्ध शाकाहारी, हम खरीद लेन एक आध किलो सेब, हाँ, तो? संतरा। तो? मान ला सेब छील के, संतरा छील के, मौसम्मी खाए गे, सेब खाए गे, जौन छिलका बचा रहे, छिलका खाए लेबू ना? हम एका सब खाए बिना हुआँ ना जात ही। हम महाकुंभ नहाए जात ही, ठीक है ना? अपन पाप धोए जात ही। अच्छा। पंडित, हम सारी रास्ता व्रत रहबे। अरे पंडिताइन, तोरे पंडित अबे जियत हैं, टेंशन ना ल्या। तू सारी रास्ता व्रत रहबू ना, हम लोटा बाल्टी लेके सारी रास्ता जब तक कुंभ न पहुँच जाब, तब तक तोका बुतावत लिया चलब। अरे पंडित, ऊ व्रत ना है, मतलब उपवास रहबे, जब नहाए वहाए लेब महाकुंभ में, तब जाके कुछ खाबे हम। अच्छा पंडिताइन, हम सोचे सारी रास्ता मतलब व्रत रहबू तो हमका बुतावे के परे। नाही पंडित, गलत समझत हा तू। अच्छा माई कहाँ गइन पंडिताइन, बुलाओ तो। माई, कहाँ गऊ? का भा बेटवा? कहत ही माई? हाँ। पूरा किया कराओ, पानी भर गया, एनहू साथे चलती यहाँ, पैसा दे और। अच्छी बात है बेटवा, दोनों परानी जा अच्छे से। अरे माई, जाए तो हम चला जाए, पैसा ना आए हमरे पास, पैसा द्या। हमरे लगे जौन पैसा रहा हम दे दिन, अब हमरे लगे पैसा बा ना है। पंडिताइन हो। हाँ? पैसा ना आया है। अरे तू चिंता काहे भी ना करता, पैसो तो हम रखे ही ना, हम जाते लेके आई थी। जा लेके आवा। बैठा माई, तू बैठा। कहत है माई हो? हाँ। तू जौन जौन कह रहू, हम सब बतिया करे है मना का। तो? पैसा वैसा चुरा चुरा रखत रही। हाँ। हाँ। हाँ, रखे तो होबे करे पैसा। बहुत पैसा रखे यार। हाँ। ऐसे ना है, हम पंडित है माई, पैसा कमाई थी। ये शादी ब्याह में 1600 रुपया एक दरी पे आए रहे हैं। सही बात कहा था, रखे रहा था गतिया गतिया। आ एक काम करा, जा दोनों जने अच्छे से नहाया, अच्छे से नहाए के आया, ठीक है? आवे दे माई ओका। हाँ। अबो की खोदत मुनत यह। अउबू पंडिताइन। पैसवा लाए है पंडिताइन? हाँ पंडित, लेके आई, चला। पंडिताइन हो? हाँ। तू तो पैसवा ढेर रखे हो। सब तोहरे न कमइया आटे पंडित। अच्छा। ल्या। ले रहा। ले, जोन लागे दो। चला ठीक है। माई हो। हाँ बेटा। अब चला, अब सब केउ चला जाए। नहीं बेटा, हम जाब ना, इतना बड़ा घर दुआर है, और घरों के तो रहे के चाही। तू दोनों परानी जा, अपन नहा धोए के आवा आराम से। अरे माई, मान ला हम दुन्नो परानी जाब और तू अकेले हियाँ रहबू, अच्छा ना लागे। मान ला देखा, तोहरो कल के दिन देखी तबीयत पानी खराब होत रहत, हाय हाय करत रहत तू, हम कही नहाए लेना, कल के दिन कास का होई जात मनई क्या। चला तू बस, हम कुछ ना जाने। बात है बेटवा, लेकिन हमका जिन लिया जा। हाँ। घरे रहा जा, दू ठे छेड़ी बकरी यहाँ के देखे? छेड़ी बकरी हम कहिए थे, पड़ोसी देख लेंगे। हम सोचत ही अपने जीता जिंदगी एक बार तोका महाकुंभ का नहवाए दी, नहवाए दी ना। कल के दिन हम केहू जिंदगी ठिकाना ना, ना, तू चला बस। हाँ ठीक है बेटवा, तू अपने फर्ज से अदा आहा, हम जानते ही, लेकिन हम जाब ना, बहुत ठंडी पड़ती है। देखा माई, ऐसा जिन बोला, तू चली चला। एक जने रहन सड़वर कुमार, हाँ। जे अपने माई बाबू का कान्हे बैठा के लिया के रहन है, और हम तोहार बेटवा है, तोका हम प्रयागराज महाकुंभ नहवाइन सकी थी। हाँ बेटवा, सही कहा था तू, हम जानते ही। सबसे बढ़िया मान सम्मान ये बहुत है बेटवा, तू बना रहा, तोहरे लिए हमारे सब चीज सही बा, सब। आ तोका देख के हम जान ला जीत, तू सब नहाए हुआ जान ला, हमारी इच्छा पूरी होई गई बेटवा। चला ठीक है माई, आखिर तय ना जाबे त एक बात सुनो माई। बोला। तोरे खातिर हम गंगा जल लेता ऊपर। हाँ, प्रसाद लेता है। प्रसाद लेता हूँ और बाकी यहाँ गंगा में मिला के नहाए लो। नहा लेबे, सही कहा था, जा। चला। चला। बेगिया टांग ले तोहेन। ठीक है माई, चलते ही 5 बजे वाली पकड़ा दिखे। हाँ, ठीक है, जा। पहुँच के फोन करब। हाँ, हाँ, ठीक है। चला। चला तो हाँ पंडिताइन। हाँ पंडित। लेकिन अगर हेलानू सोशल मीडिया पे वायरल भऊ, अगर तोहार वीडियो बनी, हम चार मनई के मोबाइल में देखे कि तोहार फलाने, तोहार पंडिताइन मोबाइल पे चलत आज, ठीक ना होए। ऐसा कुछ ना होए पंडित। काहे हम पंडित है, वीडियो के खिलाफ सख्त रहित, वीडियो में ना काम करे के है और चाहे जोन काम करे, चला। ठीक है।